अरे इतना कुल फल फ्रूट के कवन जरूरत रहा? अरे तू तो एकदम गवार मेहरारू हयू, अपने बिटिया के घरे लइके आई कि दूसरे घरे लइके जात हई? अरे हम्मे गवार ना कहो, मारे हमरे बिटिया जिंदगी जहन्नम कइ दिहे, और तू हम्मे गवार बनाए हो। जब हुआला तबे शिकायत कराला, तोहर बिटिया यस किहिस, तोहर बिटिया यस किहिस, मारे हैं तबाह कइ दिहे हैं एकदम। तोहे कितना बात सुनाए हैं, तबो तू पहुँचा रहा थो लइके। अरे हम तोहरे खतना है कि मन बढ़ाई दी, कौनो तनिको बात टुन्न फुन्न हुए तो भाग कर नहियरे चली आओ। हम चाहिला बिटिया अपने घरे सुखी से रहे, चाहे तनी भर दुख चाहे तनी भर सुख सबके पर आला। चलो अच्छा, अभी कुल बकवास खतम करो, चलो उनके घर में चलबू कि नहीं अब? हाँ हाँ, चलो चलो। अरे ये दामाद जी, दामाद जी, ए बाबू दामाद जी। बुलावत तो है इतने देर से, बड़ा लायक कहत रही तोहरे दामाद है, बोलिन तो नहीं एक्को दाई। चुप रहती हो, घर में कुछ करत धरत हुइहैं, अउते हुइहैं, पिछोरवा हुइहैं, नाहीं सुन पाए हुइहैं, अउते हुइहैं अब, अगर सुने हुइहैं तो। अरे बाबूजी नमस्ते, नमस्ते। अरे बाबूजी अचानक कैसे आइ गयो, ना कोनो खोज ना खबर? अरे खुश रहो भैया, खुश रहो। अरे भैया ऐसे जात रहन तो ई भाई के चले ऐसे बिटिया दामाद से मिलि आई, तनी जीव के ठंडक होइ जाई, तोहरे लोग के देख लीला बाबू तो बड़ा खुशी हुआला। अरे नहीं नहीं, बड़ा नीक किहो बाबूजी, आप लोग दोनों लोग आए हो हमरे घरे, बहुत नीक काम किहो। अच्छा बैठो बैठो, खटियो बैठो, हम अम्मा बाबूजी के बुला के लेके आई, मिल लिए सब जने, भेटाए लियो। अरे ई का समधी और समधन आ है, वही तो नाय बताए पाए हमसे कि कुछ मर मीठा ले ले, पानी वानी पिए का है। कहे चलो चलो, चलो घरे चलो, काम बाय। देखियो बहिनी, ए भतरा काटो दलदरनियो मर मीठस पानी पिए हैं। अरे जेका मीठस पानी पियावे को तो आवत रही, लइके नहीं आए होती। अरे दामाद जी, हई फला ले लो, ले जाओ अंदर धर दो। अरे ई फल वाला का कवन जरूरत रहा बाबूजी, लेकिन अच्छा ठीक है, ले आए हो आप तो ले जाके धई देई। समधी समधन जी, आप लोग आराम से बैठो, हम पानी ले आई, पी लियो। ले समधी और समधन जी, लियो पानी पी लियो। अरे हमरे बच्चे कहाँ ही, नाय देखात ही? अरे समधी जी, ठंडा पानी खतम होइ गया रहा, तो हम ही कहन जा बच्चा एक बाल्टी पानी भर लाओ ताजा। नहीं नहीं, बड़ा नीक काम किहू, पानी वानी भर के तो रखे रहे के चाहिए, ताजा रहला तो पीहू में ठीक लागल है। ये भैया, लखनपुर वाली गए बा लकड़ी काटे, तो जाओ का तनी तू सजा सपरा के वहीं से लेके आयो, एकदम अलग तरह ना दिखे कि इनके लोग जान जाए। हाँ हाँ ठीक बा अम्मा, ठीक बा। हाँ, दो ठो रोटी दियो, बासी सब्जी दियो, 2 दिन से भूखे है, दो ठो रोटी दियो, बासी सब्जी दियो, खा ली, 2 दिन से भूखे है। देखे, तोका कहे रहन जाए का वही लोग, देख आए के मार के नाक कटाए देही। अरे हमार बच्चा, मुड़वा ऊपरा करो बच्चा, तोरे कौन दिना बीतत बा, दुइ दुइ रोज से तू भूखे है हमार बच्चा, अम्मा देखो हमार बच्चा। अरे हमारे अम्मा, देखो अम्मा, कितना इन्हन तबाह करे रहत है अम्मा। अरे हमार दादा, तुसे कहत रहे कुल बहुत तंग करल, तू कहो वहीं बनाए के रखो बहिनी, दुइ दुइ रोज होइ जात, कौनो खाना बनाए देतिन दादा। अरे हमार बहिनी, हम जाने होइत इतना ससतिया तहार हुअत, तो कहिया का आइ गए होइत, लिया के लइके चला गए होइत। फूल घत राखे रहन अपने बच्चे के, तोरे माई के कहनैया नाई मानेन, ते अभी हवा कइ दिहन हम, कितना बड़ा गलती किहन हो राम। बस बस, अब बहुत रोना धोना होइ गए। चलो हमार बिटिया तू, चलो घरे चलो अपने। अब इनके लोग के माई पूत के न रवायन हम खून के आंसू, तो कहिया का फुलमतिया का कहे रही। हाँ हाँ, चलो घरे। पहुँचता है हम घरे, वकील साहब से बतवा के ना FIR कराएन, इनके लोग के दहेज प्रथा म लदवाए दिहन, तो कहिया का ससुर का कहे रहिन। ये मोछ मोछ नाई, पेशाबे से बनवाइब ना इनके लोग जिया लगाइन तो। नाई समधी जी, गलत ना समझो। बस अब बहुत गलत होइ गए। चलो बहिनी, चलो घरे चलो। अब देखब इनके लोग का बताई था हम सब जने। जितने तुम्हें रवाए हैं, भूखे सुताए हैं ना, उतने खून के आंसू ना रवाएन तो कहीं का काव कहे रही।